वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे सारे, घाम बहुत तेज लागत, चलते हुए हम नीचे खटिया नाहीं बैठब। अरे यार, दुनिया के बियाह शादी परत बा, कपड़ा लत्ता लेबे, बराते चली आई। बरतिया चली जाई, लेकिन कपड़ा लत्ता वाली कौन बात है भैया? अरे यार, का पहिन चलबे? अरे सरऊ, तू तो नया टी-शर्ट और जींस पहिने है, हम तो ये पहिन चल चला, ओमे का भाई हो? तू वह पहिन के जा, तोहार बियाह शादी भय बा, हमार बियाह शादी ना भय बा, हम ई कुल ना पहिन के जा। चला, हमें कत्तो देवावा, एको लड़की पसंद आई है, तो हमहू कर ले बियाहवा। अरे वहीं जा, बियाह सियाह जब करा करा, अपने बाऊ जाके पैसा मांग के खरीदा, हमरे पैसा ना बा। अरे यार, तू भाई है, तू कमात है, बाऊ कमात ना है, कैसे होन देवई है? अरे तो यार, हमरे पैसा ना, इतनी बेर हमार काम धंधा ना चलतो झिंगन भाई। हमें चाहे जहाँ देवावा चला। तो फिर उधार देवाई? हाँ, उधार चल देवावा। चला। का रे सारे झिंगना, कपड़वा वाले कि हमार पहिले से उधार हो, कपड़ा उधार देई या पता ना देई। ओ भैया, ई कौन एक बैग गिरा हो? अरे। अरे सारे, बैग तो गिरल हो रे। बैग मिला इन लोग भाई। केहरो केउ देखात ना झिंगन? नहीं, केउ ना देखात। रुक, देखी एमे का हो। अरे सारे, कुल पैसा भरल हो रे। पैसा भरा हो? अरे सारे झिंगना, अब काम होई, चल बढ़िया बढ़िया कपड़ा खरीद आया अब। काम ना होई भैया, दे ना आवा जौने गिरा होए। अरे हम जाना थे केकर गिरल, के के देवे जाई सारे, पैसा परुआ पाए सारे, देव का गए? अरे मर्दवा बैंके में से निकाल के लइयात रहा होई, ओकरे घरे बियाह शादी परल रहा होई, बतावा अगर तू पैसवा ले लेबा, कैसे ओकरे घर बियाहवा होई? अरे हम जिम्मा ले आइए, हमने पाई क्यों दूसरे पास दे तो के? तू एक काम करा, ले चला पहले बाऊ के लगे। चल सारे बजारे। चला पहले बाऊ के लगे भैया। बैग सारे। हे बाऊ। का रे भैया? हम झिंगन जात रहे बजारे कपड़ा खरीदे, रस्ते में ये बैग गिरल मिल रहा है, एमे ढेर के पैसा हो। हम झिंगन कहे सारे पैसा मिले, चल बढ़िया बढ़िया कपड़ा ले लेल जाए। इन बड़का ईमानदार बनत हन, कहत हन जरा बाऊ के लगे बैग लेके, बाऊ अगर कहिहैं जेकर बैग रही ओके दे उठी। ए भैया, ईमानदार रहे के चाही, ईमानदार रहबे सब कदर करी, जेकर बैग हो ओके दे दे। पता नहीं बेचारे के मारी हो, बीमारी हो कि जवन है शादी बियाह पड़ल हो, कैसे कैसे उ पैसा लइ जात रहा, ओकर पैसा दे देबे तो बहुत पुण्य मिली। अरे मर्दवा, कहाँ खोजे जाई, केकर बैग होई? ए भैया, बैगवा खोल के देख, कौनो एड्रेस, फोन नंबर कुछ तो होई ओकरे बैगवा में। रुका, अच्छा देखी। ये यार चेपना चाहता है लग रहा है। एमे सरवा कुल पैसा भरल हो। अच्छा, एमे बा कागज। बा, नंबर बा एक ठे। ए झिंगना, मोबाइल निकाल, नंबर मिलाओ। लगा भैया तो। मिला दे भैया ओकर पैसा। दे बतियावा। हेलो, हे भैया, रस्ते में तू पैसा वाला बैग लइके जात रहा, कत्तो गिरल रहा का? हे भैया, हम यहीं पाए ही तो हम लोकेशन भेज देते हैं, यहीं लोकेशन पे आके अपन बैग ले ला पैसा वाला। ठीक भैया, आवा, लोकेशन में भेज दी, आवत नहीं। ठीक हो, पैसा दे ना आवा भैया, केहू खोए। को बाबू, बहन के देखात ना बा। हे भैया, हमरे बैगवा बा दे। ले साहब। एमन तो पैसा कम बा यार। अरे साहब, पैसा हम ना छुए, खाली कागज पे फोन नंबर आ, उहे ले रहे बस। ज्यादा होशियारी करबा ना, थाना में जाके बंद के 40 बेट मारब, कुल कबूल देबे। ले बाबू, और ईमानदारी दिखावा, दे पैसा। अरे सारे, हम बहुत गलती करे, तोर जौन बात ना माने। कहो साहब, हमार लड़का इतना ईमानदार है, तो कहते हमार पैसा कम हो। पैसवा दे नहीं, थाने चल, चल थाने, तो चल, बोलो तो चला।